ओठबली के बिंदी सोहे टीका बिजता साथ। माथबली के बिंदी सोहे टीका बिजता साथ। पापा टीका न लाना उधारे, भले मैं कुंवारी रहूं। पापा टीका न लाना उधारे, भले मैं कुंवारी रहूं। पापा इतना न देना दहेज, भले मैं कुंवारी रहूं। पापा इतना न देना दहेज, भले मैं कुंवारी रहूं। कान बिजता कुंडल सोहे, झुमका बिजता साथ। कान बिजता कुंडल सोहे, झुमका बिजता साथ। पापा झुमका न लाना उधारे, भले मैं कुंवारी रहूं। पापा झुमका न लाना उधारे, भले मैं कुंवारी रहूं। पापा इतना न देना दहेज, भले मैं कुंवारी रहूं। पापा इतना न देना दहेज, भले मैं कुंवारी रहूं। वाह ललिता दुलहिन वाह, तू तो मारी आज हमार करेजा एकदम जीत लिह्यो। जेका कहत, अबहिन ले हम सुनबे नाई किहन रहा कि तू ऐसन मजेदार गाना सुनावे लियो, हैं? केका सुनावत हियो, हमरे बिटियावा के? बताओ। बूढ़ा, देख लियो, अबहिन ले बड़की जीजी नाई आइन ही, ठीक है, आई जइहें तो तोहार मेहमानी बनाई के तुहें सबक सिखाई दीहें, सिखाई के तब रहिहें, नहीं तो अपने बिटिया से कह दिहो, जौने हाथे गोड़े अइहें, वही हाथे गोड़े फिर भाग जइहें यहाँ से, रुकिहें भर ना हमरे घर मा, इतना ही भर खैरियत है। ऊ काहे ललिका दुलहिन, हैं? आखिर कवन गलती किहे है हमार बिटिया, जवनी ऐसन तोहरे गर्मी से बात करत ही, हैं? बताओ हमें, चार दिन खातिर हमार बिटिया आई का, तोहरे पचन पहिले करकच बवाल किहे बैठी हो। हाँ, हाँ, काहे नाई, काहे नाई करकच बवाल करबै? अरे तुहें ऐसन सबक सिखाइब कि वतना तू सोच नाई पइबू, समझियो? जौन वहाँ से जब मन हुआ था जब बलाई लियत ही। धरा है हराम के, दूसरे के कमाई आवे लील के चली जाए। का भय हो ललका बहिनी, काहे इतना चिल्लगुहार होते है? अरे बड़की जीजी, नाई जानत ही हो। अरे यन्हे तनी सबक सिखाई दियो, यन्हे, यन्हे सबक सिखाई दियो। कहत हिन, हमार बिटिया आवत ही, नीक नीक पकवान बनाओ, नीक नीक पकवान बनाओ। देखो, लाई ही मटर पनीर धरिन है, वतके तरकारी बनवाइन है, पूड़ी बनवाइन है, गुझिया बनवाइन है। आय, बताओ, हमार बहिनी आइ जाए तो इनके सोग समाई जाती है, तोहार बहिनी आइ जाए तो इनके सोग समाई जाती है, आपन बिटिया आइ जाए तो नीक नीक पकवान बनावत ही। आय, बताओ। अरे, ई तू पैसवा कहाँ पायू है, आय? तोहार बाप लाई के दिहिन रहा? बताओ हमें, बताओ, तोहार बाप लाई के दिहिन रहा ई पैसवा कि लइके जाओ अपन उड़ाओ, बिटिया खियाओ, हैं? आवत ही वहाँ से भैंस घत पराई खाती हमरे घर में, आई गई तो ठीक है, नाई खाई, समझियो? हाँ? ओहो, वहाँ से तू लुगरी उठाए के चल दिहू है, तोहरे घर में चाउर दाल नाई है, धान पिसान नाई है, जब नैहरे में पहुँच जात हियो, कुकरे लिया खा। ई काहे भौजी, ऐसन काहे तू बतिया बोलत हियो, हैं? और हाँ माई, तू काहे नाई भौजी लोगन से समझाउतियो? बताओ ले हाल, चार दिन खातिर आयन है, ओकरे बाद में फिर अपने घरे होई जावे, तो यही लेखा भौजी बतुआत ही बड़की। या बच्चा, काव कही, काव कही हमार बच्चा? अरे यन्हरेन के नाई नीक लागत है कि केहू के बिटिया बेटारो नंदी नंदा आई जाए, तनिको नाई नीक लागत है। खाली यन्हरे पचन आपन बहिन बहन वही चीन्हत है। या माई, तू पैदवा कई दिहियो, पाल पोस के एतना बड़ा किहू तब नाई तुहैं भारी लागे। अब चार दिन खातिर तोहार बिटिया आई जाती है, तब भारी लागती है भौजी लोगन के। हैं? या बच्चा, हमारी है कहा भी है, जौने हाथे गोड़े आयु है, वही हाथे गोड़े अपने घर का चली जाओ, नहीं तो ये भतारा काटिक बिटिया लोगे हमार करेजा खाए ली है। मारिन ही चैलवा चैला हमार करिया मार के तूर दिहे हैं। वही खाना बनावत रहन है, लेकिन खाना नाई सुख से बनावे दिहिन है कि खाना बनाए ले आई। यन्हरे ऐसे खट चढ़े बैठी रहती हैं, हम इस कही है, "चलो चौका बर्तन करो, झाड़ू बहारू करो, खाना पानी बनाओ।" कुलियो करे परत है हमार बच्चा, जाओ लौट जाओ अपने घर का। अरे का ये बूढ़ा हँसी का हजारत करावत हियो? चार दिन खातिर बिटियावा आई नाई है, यही मेरवा के तू भगावत हियो। धन्य कहियो बूढ़ा, धन्य कहियो। अरे यही पचन नाई दीहैं खनवा पनिया, तो तू अलगे चूल्हा बारि के नाई बनाई के खियाई पइबो? बताओ ले हाल। दखिनाही बहिनी, ज्यादा ना तू चढ़ौतियो तो बहुत बढ़िया लागत हम्मै। के जाने काहे क्यों बोलत हियो तो जैसे हमरे देहिया मा करंट लाग जाती है। यही मेरवा का उठती है हमरे दिला क अंदरवा। चुपाई मार के चली जाओ अपने घरा। हम तो तोहरे घरा नाई जाइत है न्याय फैसला करे। तू के हुआ हमरे घर न्याय फैसला करे वाली? के हुआ? नाई गई भाग के यहाँ से? या मोरी मैया, आखिर तू हमरे ऊपर काहे गुस्सात ही बड़की जीजी? हम तो जनते नाई रहेन। आय? बूढ़ा के यह लेखा मारी, मने देखो कि पिठिया में पकड़े हई, तो काहे नहीं चार जनी देखिहैं तब बोलिहैं डटिहैं? काहे ना मारी? आय? काहे ना मारी? जब तक नाई मारब, तब तक उनके याद नाई आई। दीदम डेर नाई है। जब देखा, जब फोन लगाई के चली आओ बहिनी, चली आओ बहिनी, जैसे लागत है कार दाई धरे ही भतारी काटो। चुपाई मारा दखिनाही बहिनी, तू ही चुपाई मारा दादा, नाही तो अबई करकस बड़ी ही, बड़ी करकस ही लड़ाका ही, अब भीड़ जाई तुहरो पचन से। जाओ, चली जाओ अपने घर, जाओ, जाओ, जाओ। हे माई, अगर तोहार पतोही करकस ही, तो हमहू करकस है, ठीक है? यही घर मा पले बड़े हन, कहूँ दूसरे घर मा नाई, मन के बाप के बपन सुनाई हुए, रहब तो यही घर मा रहब। आयन है तो दो चार छह महीना साल भर रह के तब जाबे, देखब का बिगाड़ लेथिन, निकारा। बहुत सबक सिखावे वाली, सबक सिखावे वाली भतार काटो लोग। आई ही दूसरे कमाई पर खात ही, घूमत ही, डुडुआत ही, कुकुरवन घटिया है सेवा हरी, ज्यादा बात आवत है। हे बहिनी, ज्यादा आगे जबान ना बढ़ायो, नाही तो अब्बे बहुत भारी बवाल खड़ा करब, इतना जान लिहो, नाही तो सन्ने में गोड़वा दबाई के अपने घरा चली जाओ, रुके भर ना एक पल, एक मिनट। ए दलिद्दरवा बिटियावा भतारी काटी। आयन है तो जाबे कर, कहूँ तोरे घर में आयन है टिकान डारे, तोरे बाप के घरा हुए रे? हैं? तोरे बाप के घरा हुए? कहाँ गवा बनवरिया, सुखवा कहाँ गवा? इन्हन के इतना मन बड़की है, हैं? इन्हन मूड़े बैठ के कुल कुल हाली करत ही। चुपाई मारा बच्चा, चुपाई मारा चटकीला बहिनी, काहे तू इतना बोलत हियो? ना बोलो, ना बोलो, इन्हन भतारी काटिन, तनिको भर डरात नाई ही कि तनिको डराए दबी जाए। नाई डरइहैं, दबिहैं, बड़ी करकस ही। इज्जत के तो कौनो खबर हइये नाई है कि इज्जत के कौनो खबर हुए, तो का इन्हें डरइहैं? ए बुढ़िया भतार काटी, तोका भगवती माई लूट के लइके जाए, संझा माई हेंगाए लइ जाए, हेंगाउतो नाई कि हमार घर सून होइ जाए। भतार काटी कहिया मरी, कहिया छुट्टी मिली एकरे बिटियन से। आ चुपाई मारो जीजी, काहे इतना गरियावत ही? बूढ़ पुरनिया हई, जब कुल कमवा कई के दियते हई, तो खाली एक बार खाए खातिर तू इतना गारी दियत हई। इतना गारी गलौज ना करो बड़की जीजी, चार जने हैं, टोला मोहल्ला में जे सुनत होइहैं ते काउ कहत होइहैं।